मुखी होबे करिहैं ये घरा के। गए हन बहिनी, आज काले में से जान ला कि दुइ तीन झउआ बहिनी कलेउआ हम खोटे रहेन हैं। और घरे घरे बहिनी बेच लेत हई। हाँ, हमहू के दुइ पैसा मिल जात बाटे, और जे मेहरारू छठी वट्ठी भूखी हैं, उन्हों का खाए पिए के होइ जाए साग वाग। लाई ला कलेमुआ, लाई ला कलेमुआ, ताजा ताजा साग। अरे मोरी बहिनी रे, ई तो गेदहरवा रोवै लाग। अरे बहिनी, केउ हऊ हो? देखा केउ तोहर गेदहरवा रोवत बा दुआरवा पर खटिवा पे। तो बहिनी निकलते ना इनके घरे। लावा मना खाता हम ही उठाई ले, तनी चुपवाई उपवाई दे बेचारे का। अले, ले, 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 अले मेरा बाबू, तू रोइ दिया है? काहे रोया भैया? ओ देखा यहाँ के, के हऊ तू हो? आय? और काहे हो बेटा, हुआ हाथ हम ले हऊ अपने? अरे बहिनी, हमें आए रहे कलमुआ का साग बेचे, तो हम कहन आज सब छठी भूखी होबू, तो वही बहाना सगवो बेच लेबे, आ हमहू के 2 रुपया मिल जाए। हे बहिनी, देखा बहुत ताजा ताजा करेमुआ बा, ताले में से खोट के लइके आ है। और करेमुआ फरेमुआ में लागे आग। आई बतावा, हमरे बेटउआ के तू खाए हो? अरे बहिनी, रोवत रहा खटिवा परा। कहू आखिर गोरान के घर में से निसरबे नाहीं कीस, तो हम बहिनी उठाए लेना, तन तची चुपवाई ले। ई बतावा, कहाँ रोवत बा गेदहरवा हमार? ई तो हंसत बाटे। ए मोरी बहिनी, ई तो फुराई हंसे लाग। का हमार गेदहरा, हम का दे? हम खाई। तोरे से मेहरारू बेचे खोचे के बहाना गेदहरन का उठाए के लेके चली जात ही। ई बतावा, साग बेचे आहो कि गेदहरा चोरी करे? तोरे आज औलाद ना है का? आज मनई छठी भूखा बा, अपने अपने घरे सब बैठा बाटे, पूजा पाठ के तैयारी करत बा, और तू आहो साग बेचे? अरे बहिनी, करेमुआ के साग मेहरारून का आज के दिना खाए के चाही, और कुछ खाए का ना चाही, तो हम कहन लई जाई बेच लाई बहिनी। हम ना भूखी है बहिनी। जा, तबे हमार गेदहरा चोरावे आए हो साग के बहाना। जा चली जा, हमरे दुआरे डोलिन जाऊ बताई देत हई। आ ना तो पुलिस का बुलाई के तुका भेजवाई देब जेल, जो हमार लड़का चोरावे आए रहो तू। अरे बहिनी, हम केहू लड़का बच्चा का करब चोराई के? मैं खुद तीन चार गेदहरी हई। अच्छा, तीन चार ठो बिटिया हई, तो सोच रही एक ठो बेटवा चोराई लेबे, तो हमहू छठ भूखी रहबे। चली जा, उठा अपन साग पात ना उठा, था बहाई देब अब्बे तहार हम। का खाई बहिनी, ना लिया खुए तो ना लिया, काहे ऐसे हमका चोरी के इल्जाम लगावत हौ? हम गेदहरा, केहू गेदहरा से बहिनी गेदहरा वाली ना होई जाबे। जौन भगवान दिए हैं वही खुश है। हाँ जा, खुश रहा अपने घरे, हमरे घरे और काम नहीं है। ले अम्मा, करेमुआ के साग लेबू? ले ला, ले जा, अपन साग वाग बनाई के आज खाई ले जाया सब। आज हम बहुत ढेर का साग खोट के लाए हैं तलवा में से। ले मोटका, तहार करेमुआ सरेमुआ हमका नाई चाही, जानी कि नाई? तहार बूढ़ा तुका मिन्हा नाई की, कि आज के दिने घरे में से निसरा ना? तो सबेरे उठ के घरे घरे घर दुआरिया देती हऊ तू अपन शकल देखाए देखाए। हमरा गेदहरन से दूरे रहू, बताई देत हई, ओन्ने के निचकारे ना जाऊ। अउनी मेर के मेहरारू हऊ तू बहिनी, हैं? कुल चीज जानत की समझत की तब बहु तू नाई घरे में रहती हऊ, घरे घरे घूमती हऊ। अरे अम्मा, कौन हमरे पाप लाग बा, छूत होई गई कि हम घरे में से निसरी ना, घरे में कोठरी में कैद होई जाई। पाप लाग बा तोहरे, तब तो भगवान की लड़का बच्चा नाई दे सुबीते, देबो के तो चार ठो बिटिया। वो हमार कौन बस बा अम्मा, जब हमका भगवान चार ठो बिटिया दिहे तो अच्छी गेदहरवे तो नाई दिहे। आजकल के जमाना में बिटिया बेटवा से कम होत ही। अपने से काम बात जौन बेटवा करत है, बिटिया नाई करती। हमार मनसेधू कुछ बोलबे नाई करत, कुछ कहबे नाई करत। आ तोहरे सबका काहे छाती फाटत बा? का कहती हऊ? तोहर मनसेधू कुछ कहबे नाई करते, तब के तोहर बूढ़ा दूसर पतोह हेरती हैं। दूसर पतोह? और का? कहत रही कि मोटकी के घरे में से निसारी देबे, और जौन है हम पतोह लवैया है दूसरी, जौने के बेटवा ओटवा हुए, और मोटकी बा केवल बिटिया बिटिया करे हुआ थई। अरे मोरी मैया, ई हम का सुनत हई? हमरे मालिक तो आज तक कहियो ई कुल नाई कहे। तो हम झूठ बोलत हई? न विश्वास हुआ जाके पूछ ले अपने घरे। जात हई अम्मा, भले बताई दू हमसे। अब जात हई यही लागे हम देखित का हुआ तब हमरे घरे। सुबेरे सुबेरे बहिनी, जौने बजरी के मुँह देख लिहन कि का बतउबे करी। अब देखा आज का दिन कैसन जात है। हे माई, मोटकी तो कहूँ देखाती नाई ना, न हुए भैया के बलाई के और भैया से कुल बातचीत कई लिया। अब की दिवाली के बाद भैया के बियाह कई दिया, जौने उन्हों के निकल गया तो गदहरा होई जाए ना। चार चार ठो बिटिया पास पास भैया हमार बुढ़ाई जात हैं। हाँ बिटिया, बतिया खैर सही है कहती हऊ, मुला लड़कियों तो ढंग के मिले के चाही। तो अम्मा, हम का सुनत हई? का सुनत हऊ मोटका? और कहाँ गए रहू है? अरे अम्मा, घरे में करेमुआ के साग बेचे। हम कहना छठ पूजा हुआ, कुल मेहरारू भूखी होई है, तो बेच लेबे, कुछ रुपया पैसा मिली जाए। अच्छा, अब घरे घरे साग बेच के हमार नाक कटाब, उड़ी रानी हऊ तू मोटका। ये साग बेच के आपन अपने बिटियन के पेट पाल लियो। अब इनसे आदत डाल दिया। हम सुनत है कि हमरे मालिक का दूसर बियाह करावती हऊ। हाँ, करावत तो है, का करबू तू मोटका तू? कुछ कह लियाबू? तोहरे कारण अपने बेटवा के बियाह ना कराई, पूरी जिंदगी उ निर्बसिया बना रहे। अम्मा, निर्बसिया कहाँ है? चार अरे तो बेटवा अब हुआँ से रहा, चाट चाट बिटिया पैदा करके धई दे हो। और का माई, इनके मोटका के बस में का बटवाई की? बिटिया पैदा करे रहा, बिटिया पैदा करे हैं। तो कहा थई माई कि अब की लगन में भैया के बियाह कराई दे। अब इनसे लड़की से बातचीत करे चालू करा माई, तब ढंग के लड़की मिले। अब तो है ये, का इनके मोटका की जाती हम रुकब? का मोटका, अपन बोरिया बिस्तरा बान्हा और जा, जा, हमन कहे कहाँ, अपन बेटी बिटिया ले आइले, हमरे घर से डोली जा। सासू अम्मा, हम कहाँ जाबे अपन बिटिया लेके? जहाँ मन कहे तहाँ जा, हम का जानी कहाँ जाबू। और का माई, जहाँ मन कहे तहाँ जा अपन बिटिया लेके। देख, एक तो बिटिया ना कुछ दान लेके आई, ना दहेज लेके आई। का चार चार ठे बिटिया पैदा करे आई हमरे घरे, ना कोनो काम का, ना कोनो बूत का। ये बसनी के मुँह देखे पाप बाटे। माई से चला जाए। हाँ, चला बिटिया। का भवा रे सलोनिया के अम्मा, काहे ऐसे मुँह बनाए ठाड़ी है? सलोनी के पापा, तू फिर दूसर बियाह करे जात है? बियाह? के कहिस हम बियाह करत हई मोटकी? अम्मा, बच्ची तो सब कहती हैं कि भैया का दूसर बियाह कर दिया बे, और हमका घर से निकाले कहती हैं। का कहत है? ना हमसे पूछब, ना हमसे आँचा मार दूसर बियाह करावे जात हई। भला कौनो चीज के कमी बा हमका? चार चार तुम्हारे राजकुमारी से बिटिया हई, उनका पढ़ाउब लिखाउब, नौकरी चाकरी पाई जइहैं, हमार दुख दलिद्दर कुल दूर होइ जाए। यही नाते तो हम इतना मेहनत मजदूरी करत हई कि जौन हमरे बिटियन अच्छा से पढ़ लिख ले, नौकरी चाकरी मिल जाए। नाई जी, तू नाई जानते, अम्मा कहती हैं कि हम बिना उनका दूसर बियाह कराए मानब ना, लड़की वड़की से तो कहाँ बातचीत करती हैं। रुक जाते, बुलावत है अम्मा का। माई, ए माई। का हुआ भैया, का गोहरावत है? ए माई, हम का सुनत है? का सुनत है भैया? खोस दी लूकी बहुत मार में मोटका। के और कोनो टहल नाई न करे के अब? अरे माई, मोटकी कहत बा कि हमार बियाह करावत है। हाँ भैया, करावत तो है। का भय? माई, काहे हमका मारे पे लतियान है, हैं? कौनो चीज का कमी बा हमका? चार चार ठो हमरे बिटिया हैं, हम दूसर बियाह करब? भैया, काहे ना करबा? बिटियन से वंश चला था केहू के? बिटिया तो बियाह गौनाई के अपने घरे चली गई हैं। वंश तो बेटवा चलावत है। फिर कौनो सुंदर मेहरारू आई जाए, दानो दहेज लेके आए और कर्तव्य रहे, तोहर सेवा पानी करे और ऊपर से लड़का बच्चा का दू ठो होई जाई हैं। ए माई, कौन पता कि हमरे नसीब में बेटवा ना हुआ तो, चला तो दूसर बियाह कराई दे हमार, और दूसर मेहरारू आई जाए, और वहू के बिटिया बिटिया होइहैं, तब का करबे? तब तीसर बियाह करउबे? अरे, ई का कहत है बच्चा? काहे ओकरे ना होइहैं? ऐसन थोड़ा बा कि एक जनी के बिटिया बिटिया भई तो वहू के बिटिया बिटिया होइहैं। बहुत जने के देखे है, पहले मेहरारू के बिटिया बिटिया होती, दूसर बियाह कई के आवत है, तब ओकरे बेटवा हुआ थी। ठीक है, हम बियाह हुआ करब ना, कुमारी ऐसा हमारी बिटिया यहाँ है, अब ठीक मेहरारू बा हमरे, ये सब कहाँ चला जाइहैं? सब जहाँ मन का तहाँ जाते हैं ना, कि इनके सब का रोके बा। या तुम तार कराई करा, चाहे तू खुश मना के करा, चाहे नाराज होई के करा। माई, लागत बा त पगलाई गए है। दहिजरू के पूत, हम पगलाई गए है तोहरी मेहरी के कारण, तोहर मेहरी हमका पगलवाई दिहे बा। बन गया है मेहरी का गुलाम। चल माई यहाँ से, भैया के ऊपर भाई मेहरारू के भूत सवार बा, भैया कौनो बात न सुनी है। चल बिटिया। ए छठी मैया, इतनी भारी कौन गलती हम कई दे है कि हमार गोदी एक ठी बेटवा बिना सून कई दे हो। चार चार ठी बिटिया दे दे हो, वही में से एक ठी बेटवा दे दे हो तू, तो काहे का आज हमरे जीव का इतना गलहन लागत? अब बतावा, हमरे सासू अम्मा हमरे मालिक का दूसर बियाह कई दइहैं तो हम कहाँ जाबे अपने बिटियन के लइके? या छठी मैया, सबके दुख तू दूर करे हो, हमारा दुख दूर कर दिया तू भगवती। हम तोहरा एहसान मानित जब तक जीत। ए छठी मैया, हमारा अरज सुनी ले। का होई गे बड़की जिज्जी? कुछ ना बहिनी। अरे बड़की जिज्जी, यतनी उदास लागत हऊ। आज भला छठी का दिन हुए, सब भूखा पियासा बा, और तू काहे इतना मन मलिए करे बैठी हऊ जिज्जी? का भय? बताउबू तो हमसे। हे बहिनी, तू से का बताई, तू सुन के हमारा दुख थोड़ा हरी लेबू। अरे बड़की जिज्जी, हरी न लेबे, मुला जौने लायक रहबू तो करबे। हो सकत कौनो काम में तोहरे आई जाई तो। का बताई ललका बहिनी, हमरे चार चार ठो बिटिया हैं, एक ठो बेटवा भगवान दियबै नाई के हैं। वही के जाती जब देखा तब सास नंद हमका ताना मेहना सुनावत रहा थी। आज तो हमका घर ही से निकाल दी, कहीं अपने बिटियन का लइके जा। ई का कहा थी बड़की जिज्जी? अब भला चार चार ठो बिटियन का लइके कहाँ तू जाबू? अब बहिनी जौन बात तो है ये बाटे, हमरे मालिक का दूसर बियाह करावती है। आही रे मोरी दैया, ये सब निर्दयी होई गई तहार बूढ़ा बहिनी। तो वो ललका बहिनी कहती है कि बिटियन से वंश थोड़ा चलत है, वंश तो बेटौने से चलत है, और तोहरे एक बेटवा अब तक नाई भय, अब होबो न करे, और यहाँ ते अपने बेटवा का हम दूसर बियाह करब। कहिया जीजी, तू रोवा ना हमार जीजी, रोवा ना जीजी, आज हमरे सबही जाबे पूजा करे, तो तोहरे नाव से हमरे सब छठी मैया से मिनती मनिहारी करबे कि जाने छठी मैया तोहरो गोद भर दे, बेटवा दे दे बहिनी, तोहरो मुँहे चंदन लागे। ए बड़की जीजी, हे करे मुँह कहाँ से लाऊ है बहिनी? अरे ललका बहिनी, बहिनी गए रहन वही तलवा मा है, हम कहेन खोंट के बेच वच लेई बहिनी, और आज के दिन मेहरारू का करेमुआ का साग खाए का लागत है, तो सब मेहरारू खरीद लेइहैं, कुछ बहिनी हमरा रुपया पैसा होई जाए। अरे वाह जीजी, बहुत बढ़िया तू तो काम किहू। आ जीजी, हमहू का दे दे तू दुई गड्डी। ले ले बहिनी, ले ले, ये लेके गए हैं बहिनी, बूढ़ा का लगे ना बूढ़ा ली, एक जनी का लगे और लेके गए हैं बहिनी, वनहू ना ली। ये दुई गड्डी बचा बा, ले ले ललका बहिनी, अपन बनाए खाई लियो। हम तो बहुत टेंशन में रहे जीजी कि हमका करेमुआ के साग आज नाई मिला है, तो हम कहेन अब कैसे हम खाबे करब तिनिया के चौरा। बोला देखा छठी माई की कृपा से तू खोंट के धरे रहू। ए छठी मैया, हमें बड़की जीजी के गोद भर दे, एक ठी बाल गोपाल इनहू के गोदी में खेले लागे, इनके कुल दुख दूर होई जाए। के जीजी तू टेंशन ना ला, आज हमारे सब छठी पूजे जाबे तो तोरे ताई प्रसाद लेके आउबे, और वो प्रसाद तू खाई लिहो। हाँ देखा छठी माई का 9 महीना बाद गोद भरी देइहैं। फुरे कहा दियो ललका बहिनी। हाँ तो बड़की जीजी हम फुरे कहा थई, प्रसाद खाओ तब देखो छठी माई की महिमा। जौन सब तुमका ताना मेना मारत ही उनके मुँह करिखा लाग जाए, करिखा। हाँ, हाँ, छठी माई बहिनी, हमरो पुकार एक दाँव सुनी लेती। अच्छा बड़की जीजी, हम चलत हई, पूजा करे जाए, वो जाई नहाए धोए के तैयार होई जाए। ललका बहिनी जा, ए बहिनी छठ पूजा करे चल दिया। हाँ, हाँ, दुल्हन चला। कहाँ चली जाए अम्मा? बहिनी वही बगिया मा जौन तलवा बा, वही किनारवा तो होत है तलिया, तो वही कुल मेहरारू जुटी हुई है, वही अपना संग चला जाए, कई दिन जाए। अरे अम्मा, हमरे तो मारे पियास के रहाई से आई ना, इहे मन कहत बा कि दुई घूंट पनिया पी ले आई। अरे दुल्हन तंची गम के रहा, गम के रहा बहिनी, चला पूजा पाठ कइला तो वही लगे जितना मन कहे उतना पानी दाना पिया। अबे और का बहिनी, अबे देखा हमहू पानी वानी नाई पिए हई। और हमार आदत बा बहिनी सुबेरे मंजन बुरुस करी थे तो तुरंते हमरे पियास लागत है। कैसो कैसो छठी मैया पार करे, पूजा पाठ कई लेई, तो वही लगे पानी वानी पी। तो हो बहिनी, आ सबके नसीब किस्मत में थोड़ा हुआ थे छठी भूखे का। ए माई, मोटकी उहे बैठी बाटे, ओसे कही जा कि हमरे सब वहीं पूजा करे जात है, हुआं देखाए ना परू, ना पता लागे वनहू चल के वहीं बैठी जाए। कुल मेहरारू वहीं मुँह के मुँहा करिहे माई, और तुहिन का ताना बोली कुल सुने के परे। देखा, के थुथुरस मुँह ले बैठी बाटे भतार काटी, हमरे सब वहीं जात है छठी पूजा करे घाटे पहिया। तू अपन मुँह देखावे सबका ना चली आयो। चलो अब हमका चाटी बोली बिसेड़ी सुने के मिले तोरे मारा। हमरे आवे से पहिले घर छोड़ के चली जायो, बताई दिया थई। अगर घरे मिलियो, तो उ लतना मुँह का तुका कड़ी आओ कि तू ही न फिर जनबू। हाँ रे, ठीक बा अम्मा, जा तोरे सब पूजा करे, हम ना आउब। तब से आए बा भतार काटी, हमरे बेटवा के जिंदगी में गरहन लाग बा, गरहन। इन खाए खाए सोए सोए चार ठो बिटिया पैदा कई डारे हैं। इतनी महंगाई में है, पता ना केसस के बियाह गौन हुए, तो हमरे बुढ़ौती आई जात बा यही उमिर में है। हर बार बिक जाए बेटवा हमरे, ये गति रही गए तो। अरे चले अम्मा, कुल मेहररुआ पूज पाज के चली आई है, तब अपने सब चला जाए। हाँ अम्मा, हाली हाली चला, कुल मेहररुआ जुटी बटुरे हथी ना, तब वैसे भेंट मुलाकात होई जात है सबसे, और वैसे गीतो गौनई बढ़िया सुने उने के मिली जात है। चला बहिनी चला, अगवा तोहरे सब अगवा अगवा परगवा बढ़बू तबे तो हमें चलबे। बतावा भला, हमरा मना कहत रहा छठी पूजवा देखे का। हाँ, सोहरवा और हमका बहुत निक लागत है सुनाए मा। मुला का करी, बूढ़ा मना कई के गए हैं कि आयु ना। अब चली जाबू, लाख लाख से गारी दिए लगी है, तब का करब? हो छठी मैया हमहू का देतिउ होरी लेवा, हमहू छठी भूखी ते हो। छठी मैया हमहू का देतिउ ललनवा, हमहू छठी भूखी ते हो। अरे राम हो, पता नाहीं केसके मुड़वा उड़वा बहुत चकरात बा हमार, का करी? का होइ गयो मालकिन? का होइ गयो मालकिन? कहाँ गई माई वाई? अरे का बताई मालिक, पता नाहीं केसके मुड़वा उड़वा बहुत चकरात बाटे, जैसे लागत बा उल्टी उल्टी होई जाए हमरे। हमार तो उठइन के हिम्मत नाहीं कहत बा, अखिए अखिए नाहीं खुलत बा हमार। ए, का होइ गयो मालकिन तुमका? माई के बलाई का? अरे नाही, माई वाई के ना बलावा, गहई पूजा पाठ करे। अब सुनिए तो लाख लाख से गारी देइहे, कहिए मोटकी नौटंकी करे रहत है। सुन थे, न हुए दू टिकिया दवाई लाए के दे देते, हम खाई ले आई थी। अरे मालकिन, ऐसे कैसे दवाई लाए के दे देई हम? न हुए चला डॉक्टर खिया दिखाई देई तुमका, कम से कम पता तो लागे काहे इतना अचानक में पिराए लाग। ए, का बताई हो, पता नहीं कैसे देहिया सन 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 करती बाटे, जैसे लागत बा कि अखिया के समनवा हमरे अनियार होई गए, अखिया नाई खुलत बा, जैसे लागत बा अखिया अखिया चपकी गबा चपकी। कहिया मालकिन, उठा, चला चला जल्दी डॉक्टर खिया। अच्छा चला, जब इतना कहा था, चला दिखाई ले आई थे। तब पूजा उजा करत जा। चला सभे अब गाँठ वाँठ दिया सीधा, छठी माई का सेनुर उनुर चढ़ाई द्या, टुकली उकली लगाई द्या। हाँ, अपन निमती मनुहारी कई लिया जा। और महुआ के पाता पे उहे तीनी का चाउर और जौन दही में महुआ बाटे, उहे दही और वही महुआ धई दिया जा और कुल सेनुरे से टीक दिया जा। बहिनी, कहूँ लागत जैसे गदहरा छीन भरे के रोवत बा। ए अम्मा, तुमको सुनान है, कहूँ जैसे लड़िका रोवत बा। हाँ दुल्हन, लागत त बा कहूँ जैसे जनमतुआ लड़िका रोवत बा, मुला रोवत कहाँ बा? टुनिंग, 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 टुनिंग। हाँ भैया, बोला। अरे बहिनी, तंची माई से बात कराओ तो। ए भैया, माई पूजा उजा करती हैं, अब उनका कैसे हम टोकी? जौन हुए हमसे बताई दे, अबे माई पूजा कर रही है तो हम बताई दिया बे। अच्छा ठीक बा बहिनी, हम तुमका बताई दिया था। हे बहिनी, तू बुआ बन गऊ, बुआ। का कहत है भैया, हम बुआ बनी गए? हाँ बहिनी, अरे तोहरे भौजी के बेटवा भई बा, बेटवा। पूरे हो भैया, अरे ई तो बहुत बड़ी खुशखबरी हुए। अब भौजी कैसी हैं और हमार भतीजवा कैसे बा भैया? अब तो हम करियरे नेग लियाबे तोहरे सबसे। अरे हाँ, हाँ बहिनी, नेग वा गलाई लिहू जौन होए, तौन पहिले माई के बताई दा खुशखबरी, उन्हों के जनाई दिया। अच्छा ठीक बा भैया, हम बताई दिया था। हे माई, हे माई, भैया के बेटवा भय बा। का कहत है बेटवा? हाँ माई, भैया के बेटवा भय बा। अबहीं भैया अस्पताल से फोन करे रहे हैं। बहिनी, केसस के बेटउआ होई गए। मोटकी के तो कहूँ कुछ जनाई नाय पड़त रहा है। कहाँ रहा 9 महीने का लड़िका? माई, एका कुल का हम नाई जानी तो हम 5 तोला का सिकड़ी लेब, बताई दिया थई, और दुई ठो अंगूठी। हाँ, इतना दिन के अगोरे के बाद जौन है भैया के बेटवा भय बा, पुरहरे नेग लेब अब की हम। अरे, अरे बहिनी, ले लिहू, पहले हम नतिया के मुँह तो दिया थी। अरे माई, ये भाई भैया अस्पतालवा में है। अस्पतालवा में? तो पूछे ना कब डॉक्टर छुट्टी उट्टी देई है? आई एका कुल कतना आई पूछे। अब बहिनी का तू सोहर वोहर गवाई ले आई। हाँ, कितना खुशी के दिन होया आज छठी मैया के। ए झिंगुर के माई, बहिनी का तू सोहर वोहर बढ़िया गावा तो छठी मैया के। आज छठी मैया की कृपा से हमरे नाती भा बहिनी, इतना दिन के बाद। पूरा हो बहिनी मोटका के बूढ़ा। अबे और का बहिनी, आ चार चार नतनी के बाद बहिनी हमरे नाती भय बाटे। जान ले अम्मा, तब तो तोहरे आज पत्थरे पर दूब जामी बा। हाँ बहिनी, जाम बटबै के छठी माई के कृपा से। आ छठी मैया बड़की जिज्जी के गोद भर दी, अब कम से कम के ताना मेहनत न मारे। मुला बहिनी, तोहरे पतोहिया के पेटवा ओटवा तो कहूँ निगरते नाई रहा, कहाँ लुकवाए रही गदहरवा। बहिनी, उन्हें छठी मैया जाने, उन्हें के कृपा से आज भय बाटे, हम का जानी कहाँ लुकवाए रही है। अब पेटवा ओटवा देखे तो हमहू का नाई लागत रहा है। तो बहिनी जान ला छठी माई के कृपा भय। आज के जुग के मेहरारू लड़के पेटे में आए ना कि लेह दवाई, लेह दवाई, लेह चेकअप, लेह चेकअप। नी ना हमरे पतोहे का को अकअप भय बा, ना चेकअप भय बा, और ना सुई भय बा, ना दवाई भय बा। छठी मैया अपने दई दिही खुशी होई के। खुशी होई के ना चटकीला जिज्जी, आ जान ला कि बड़की जिज्जी का दुख देखी के दई दिही। कैसे दुख देखी के बहिनी? छठी मैया बहिनी अब जान ली कि अगर एक बेचारी के मक्खी बेटवा नहीं दे दिया बे, तो सौतन ही आई जाए। उनके देखत ना आरो बूढ़ा बहिनी दूसर बियाह करे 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 रही है। आ छठी माई बहुत बड़ी कृपा करे हैं बड़की जिज्जी पे हमरे, उनका घर परिवार बच गए बहिनी। छठी मैया जैसे बड़की जिज्जी के ऊपर कृपा की हो, वैसे सब बहिनी दीदी के ऊपर कृपा की हो। तो अम्मा कहू तू ना एक आठी सोहरवा नाती भय बताओ, तब तहार जबियो ढीली करे के पड़े। हाँ, और कहो, बनवारी के माई, अब तो खर्चा खराबा करे के पड़े जमी के। दीदी करब काहे ना, अब सब जनी सोहर गावे चालू कइ दू आज से। हाँ, अरवा संझक जुनी आई जाऊ बढ़िया, नाचू कूदू, सोहर ओहर गाऊ, पान वान खाऊ। नाती बहिनी छठी करब, बरही करब। हाँ भाई पटीदार सबका बहिनी गाँव जवार का खवाऊ पियाऊ, सब जौरे सब जाने तो हमरे नाती भय बा। ओ, आजू